हमें केउ मौसिया नाहीं कहत बा? अब मौसिया कहवावे के हम बहुत शौकी है। अगर केउ मौसिया कहि दियत हमका ना, त हमार आत्मा जुड़ाइ जात है। चलत है यही गाँव मा, अगर केउ मौसिया कहि दे, त जान ले हमार आत्मा जुड़ाइ जाए। चलत है यही गाँव मा, और अगर आज केउ हमें मौसिया कहि दियत, त हमार जियरा फूल के गदगद होइ जाए। चली देखी, होइ सकत केउ कहि दिए। कहो रामन भैया, आज जौन बा ना, नाच होइहैं गाँव मा। हाँ, सुने तो हमहू रहेन हैं। तो मेहरुआ से हम कहेन ना, कल्ले मा, सुनत हउ हो, कहिन का बा? तो हम कहेन नाच देखे जवइया रहेन। हाँ, तो? तब मेहरुआ कहिस, निपोरा ना छाँट्या। हाँ, और चुम मार के वल जा। हाँ, दिन भर सोबा और रात भर सोबा और दुकान के देखे। सही कहिस उ। तब भाई ना गएन। भले ना गया, ना सोटा खाए हो क्या? लेकिन नाची बहुत शौकीन है भाई। हाँ, वो तो शौकी है, ये है, बहुत दूर सुन लिया, तब जौन बा, साइकिल लेके साइकिल चल दिया रहे आप। का कही तो? दू मिला बैठा है, अगर इन्हने मा से कौनो मौसिया कह देते, तो जान ले हमार आत्मा जुड़ाइ जात। लेकिन लागत बा कहीं ना। मौसिया? हाँ। ये मौसिया कहवा बहुत उताइला है। लागत तो ऐसे बा। हाथ में मिलावा। हाँ। इनका मौसिया कह के इनका न चपर दिहन तो बताया। अरे चपर का, ओलार दे इनका गम से। ये मौसिया कहवावे बहुत शौकीन है। मौसिया। ये वही जानते ना, हाँ। हम कितना कलाकार है। तो? हाँ। ए भाई जा, आवत है तोरे पीछे हम। ए मौसिया। चला, चला। बहुत मौसिया कहवावे के जौन बा, उ है। आज इन्हें, ए मौसिया! अरे मौसिया, जय राम जी की। जय राम, जय राम, जय राम। अरे हमार लाल, अरे हमार मुन्ना, अरे जान लिया तुम्हारे हमार छाती जुड़ाइ गे। का छतिया तोहार बरती रही? अरे मौसिया कहवावे ताई, छतिया हमार जान लिया बरती रही। हाँ? हाँ। अब जुड़ान? हाँ, अब छाती जुड़ान। अरे हमार मौसिया, तू कितना सुंदर मुन्ना है हो। हाँ बच्चा, ठीक बा, हम ये चाहत रहे, बहुत दिन से जान ले परेशान रहे। अच्छा मौसिया। हाँ। ठीक बा, कौनो बात ना, ना, हम तोहे मौसिये कहब। हाँ। राजू इतना सुंदर मुन्ना है, मौसिया कहे में का बा? ठीक बा, ठीक बा। हाँ, ठीक बा। जात हई हम। हाँ, जा, जा मौसिया, जा। मौसिया कहवावे ताए तू ससुरऊ जौन इतना बलबलान है ना, रह जा, कौनो पॉइंट पे मिल जा बानर, मारब तोहे पलिहरे बानर बनाई दिए। तू केहू से फिर जिंदगी में मौसिया न कहोबा। ठीक बा, कहे है एके हम बदला चुकाउब तोसे। लावा चरियवा काट ली बिहान ताए, और यादव जी के खिया जाए के बा, बिहान कथा सुनब और दहियो कहे के बा। हुए मोरे अंगने मा, हुए मोरे अंगने मा, आज भजनिया। हुए मोरे अंगने मा, हुए मोरे अंगने मा, हुए मोरे अंगने मा, आज भजनिया। हो देखा यादव जी, हे, हे यादव जी रुका। यादव जी तुहिन से मिले उबे रहे। हैं? अरे का सेठाइन, अब लड़का बड़का बड़ा बड़ा होइ गए, अब तुहूँ मिले हम यहाँ रही। हाँ? का यादव बुढ़ाई गया, मजाक करत है? हमरे कथा बा बिहान। के थका बा? थका नाय ना, हमरे बिहान कथा बाय। अच्छा। हम दही के ताय तुहसे मिले उबे रहन। अच्छा, अच्छा, तो कई किलो चाही दहियवा? हमें 5 किलो चाही और हम पूरा गाँव नेवते है। अच्छा। हाँ। मतलब पूरा भंडारा करती है सेठाइन? अब और का भाई? सुना, एक चीज का बतिये ना है। अरे दुधवा बहुत महंग बा। अच्छा। और रेट भाव कुछ तय नाहीं कि वैसे चली जाती है। वो तो सही बात, तो बताओ ना आप रेटवा। देखा, दूध 50 रुपया किलो बा। अच्छा। और दही 100 रुपया किलो मिले। हमार ढेर कंडी वंडी लागत है। अच्छा तो भाई ठीक बा, अब चाहे जौन देबा लेही के परे, अब भाई कथा सुनते ही। अब हमरे घरे आऊ ना। ठीक बा। हम वहीं तोहरे घरे आउब। हाँ। और वहीं दे दी। और का यादव, मजाक करा थ्या, हम वही लायक रह गए? तू समझबे ना करतू। अरे वही पैसवा दे दिहू। अच्छा। हाँ। अच्छा, हम तू दूसरे कुछ समझत रहा तू भाई। अच्छा ठीक बाटे, तब ठीक बा। हाँ, जात हई हम। चलिए, आज सेठाइन के यहाँ दहियो पहुँचाए दी। आज उनके कथा वथा बा, इंतजार हमार करत होइहैं। हो रामभुवन। हाँ? जेका मौसिया कहे रहा है, वो मिलिन कि ना मिलिन? कहाँ मिलिन यार, जौन बा, हम तो जानेन कि इनका चूतिया बने लइ जा, पलिहरे के बानर बनाउब। हाँ। अब मौसिया कह दिया ससुरवा, तब से मिलबे न कीनू। हाँ। हाँ यार। हे, हाँ? उहे हमें लागत तोहरी मौसिया आवत है। अरे हाँ यार, दहियो ले आवत है, हमें लागत बा। आवे दे, आवे दे। हाँ, तो इनका बानर बनाई दी। हाँ। बोला, बोला, बोला। मौसिया, जय राम जी की। जय राम, जय राम। जय राम, जय राम। अरे हमार बच्चा, अरे हमार लाल, बहुत दिन के बाद मिल्या। हाँ, मिलेन तो, तुहीं मौसिया का जनी कहाँ चला गए रहा है? अरे हो, वहीं सेठाइन खिया बा कथा वथा। हाँ। कहे हैं दही का ले जाए पहुँचा दी दहिवा। हे मौसिया, दहिवा हमहू के दे देता, बहुत मन कहत बा खाई का। अरे बच्चा, बाद में पी लिहा, ई कथा वथा हुए सामान। अरे मौसिया, पियाज देते हैं यार, थोड़ा पियाज दे। तू तो राजू मौसिया कह के अब जिद्दियान है। अरे मौसिया, देखा तू मौसिया हो हमार, अब पियाज देते तो ठीक रहा, गर्मी होत बा, तंची पेटे में तरावट होइ जात। ई तो ससुरवा फंसाए दिहिस हमका, अब बिना पियाए ना है, छुट्टी बा लागत बा, जाए देते आ बाद में। अरे नाही मौसिया, एका कुल ना सुनावा, बहुत गर्मी होत बा मौसिया, पियाए दे थोड़ी के यार, काव घट जाए हमें। अच्छा, काव थोड़ी पीबा, कुल पी ले। हाँ, कुलिन पियाए दे फिर। हाँ, कुल। लेकिन एक शर्त बा। शर्त बा? और का? का शर्त बा? अरे शर्त, शर्त। हाँ। 500 रुपया दिए पड़े, ना पीबो बताओ। हैं? 500 रुपया? हाँ। और पी लिए, पेन के दही हो जाए, 500 रुपया हो जाए। हाँ, तो 500 ये दही है। और ना पी पाओ तो? ना। मान ला, हम ना पी पाउब तो का करबा? अरे ना पी पाउब, 500 कहत है दिए पड़े तू। और पी लिया तो का करबा? तो 500 हम देब तो और। डन। डन। लावा मौसिया, फिर तू पियावा, अब हम पिए 500 रुपया। 500 रुपया निकाल के इधर आ। ले भैया, 500 रुपया पकड़। हाँ, दे दिया। लावा मौसिया, तू पियावा यार। एकदम भरे है, मुचो मुच। मुचा मुच भरे है। एकदम। 5 किलो दही बा। अब इनका गांड फाट जाए, अब ओका पियत पियत। 5 किलो मामूली हुआ था। अब इनकी गांड कहीं निकले लागी, ना पी पाए, तब 500 रुपया दियब, और ले जाब सेठाइन खिया दियब, 500 मालियब, 1000 रुपया हो जाए। फंस जाबी बे। आज तो मजा आ जाए। ले चला पिया। 5 किलो दही बा। पी लेबी? अरे शरीरिया कुछ देखा यार, ऐसे जबर उनाए न उनके। ए, अपने मौसी से कहा 500 धरे। हाँ, 500 तुम धरा, 500 हमसे धरा ले है। अब मान ले हम पी लिए, अब तूने दिया तो हम का करब? नहीं, नहीं यार। अरे, हमें केहू विश्वास नहीं, 500 रुपया धरा। अरे, ले धरा था हाँ, यार। धरबा कैसे ना, जब हमसे धरा ले है। अरे, मौसिया हुआ यार। हाँ? हाँ, ये तो बात सही। हाँ, तो धरा। नहीं, हाँ, ले, आओ थी, हाँ। ले, 500 हमहू दे दिए थे। आओ। देखा। ठीक बा, 500 ही हमार, हाँ। 500 ही तोहार। हाँ। ठीक बा ना? लावा पियावा। ले। अरे मौसा, तनिक धीरे धीरे यार। बहुत मजा आवत बा। अब बहिन तो इतना बची बा, पी तो लेबइ करब खैर। ए मौसिया है? लागत बा सरवा पी ले का? तो लागत बा पैसो चली जाए, दहियो चली जाए। हाँ भैया, हाँ। अरे पियउबा यार, 500 रुपया दिया था तू, हाँ यार देखा। पियाई? हाँ, पियउबा न का करबा? ले। आहा, मौसिया हो, ए मौसिया, हम जात हई यार, देखा। अरे कोई मौसिया फौसिया। ससुर मौसिया मौसिया कहि के ससुर 5 किलो दहियो पी गए और 500 रुपया लइ गए। एक मौसिया लाड़ गए। मौसिया मौसिया कहि के हमार जान मार दीन। बतावा, 5 किलो दही पी गए। मौसिया, मौसिया, अरे नाहके ससुर हम मौसिया कहवान। बतावा, सेठनिया का दिया दही? गान मार के चल दीन। ए मौसिया, का भय? अरे का भय? अब ये सीधा गई गाड़ दिया। का भय, का भय? मौसिया, 5 किलो दही ससुर खाई गए और 500 रुपया लेके गए। लाड़ू के मौसिया। जय राम। जय राम, अरे जाबा। मौसिया, मौसिया कहि के गान मार ली है। ए हे मौसिया, मैटरवा में का भय तोहरे? अरे का भय? बस बोला ना, ना तो ये लठिया गणिया में जाके खड़िया दियब। अरे बे भाग। मौसिया कहवाओ, नतीजा हमें मिल गया। भाग, भाग, भाग। अब हम मौसिया फौसिया क्यों उतना कहवाओ?